स्टार्ट। खेत एक तो जोताए के बाद मालिक के पता ही नहीं रहत। अब उनका हम खेत जोत के लखी कहाँ गए? वाह, आवत हम नहीं यहीं का। कहो फलाने, जोता खेतवा? हाँ भैया, जोत डाए ही, 15 मिनट लाग है। अरे वो तो ठीक है, 15 मिनट लाग है, लेकिन केका तू जोत डाए है खेतवा? तो ई हमारा, एका हम कहे रहे जोते का, और एका जोत डाए तू। हुआँ से तू कहे उहे जाए हथलो देहा, हम एका जोत डाए। अब या कि या हमका का पता? अरे तोका मालूम नहीं रहता, अच्छे से पूछ लेता, बतावा एका, पता नहीं के खेत जोत डाए एका तू। और ई हमारा आटा है, हमार देखा, खूंटी नहीं देखात बा हमार। अरे यार, तो पहले यहू में देखात रहे, बेमा जोत डाए तो नहीं देखा दिया, तो का करे पहले नहीं बताया? हमका पैसा दे, हम नहीं जानी तू तोहार या कि आन के या कि केका या। अरे यार, भैया हूँ। जब हमारे जोते हुआ तब तो साथे काहे नहीं आया हमरे साथे? जो हम कहे कि चला ट्रैक्टर बैठ जाओ, चला, तो काहे नहीं आया? अब हमका पैसा दे के जा। अरे यार, पैसा ऐसा नहीं मिले, ठीक बा कि नहीं? पैसा फ्री के नहीं आवत है। तो फ्री में तेल नहीं आवत है, तेल इतना महंग हो गया, 15 मिनट लागा है, 15 मिनट के हमको जोताई दे के जा। 15 मिनट, यही का, हैरो के जोताई आटे 1500 रुपये घंटा है, 15 मिनट लाग गया जोताई, हमका दे दे तो जा, हम एका जोतब कि ना जोतब, वो बात के बात है, लावा। तो यार, हमारे जब खेतवा जोते हो तब तो पैसा देई हम। तो तू काहे आया नहीं यार? तू ही तो बताया है कि जाया, वह कहती दूसरे नंबर वाला अभी पता नहीं के के जोते वह है। कहती दूसरे नंबर वाला गाटा हम जोत दे। खेत, ई खेत ही हमारा। हमसे उसे मतलब नहीं ना भैया, पैसे दे गया, ज्यादा नाटक नहीं हम। भाई, पैसा ऐसा नहीं बता, हमारा एक जोता हम पैसा दे के मना थोड़ी करता ही। अरे यार, एक जोतइया तो दे। ई हमारा हवाई ना, एक जगह हम भेजत ही। भेजत काहे? हुआँ से तो कहा कि दूसरे नंबर गाटा आटे हम जो का जोत दे। तो सुना, एक काम करा। हाँ। यहीं तू रहा खड़ा। हाँ। और एक जगह खेत आ, हम जाते ही बोला गिला, सचिनवा खेत आई। कितनी देर में आउबे? तो गए और आए। जा जल्दी जा। यहीं खड़ा रहा, हाँ। आवत ही, हाँ। एक से एक, हाँ, का बताई, यही बरे यान के गाँव में जाके मन नहीं कहत, लेकिन आज हम फंस गए। आधा पौना घंटा होइ गया हुआ, उबे न भा यार, हमका लागत है आए न का। आन के गाँव में आज के बाद अब न जोते, बाद आए फंस गए। जात ही अब हम। लागत है चला गा ड्राइवरवा। अब ठीक है। के चला गा हो? अरे, आज तो गजब होइ गया। का भवा? दूसरे गाँव ड्राइवर रहा। हाँ। अब बोलाए, जोताई लेहे। हाँ। और जोताई के बाद जब हम आए, हम कहीं हमारे खेते न वा। हाँ। और वो आधा घंटा लखिस हाँ। और चला गवा। देखा दिमाग। अरे तो जोताई लेहे, पैसा नहीं दे। अरे, अधारक दिमाग देखावा, चला घरे चली। चला।